कै ठौरा सड़िया दिहो बाबू? अब कै ठौरा काव? एक, दुई, तीन, चार, चार साड़ी निकरा है हमा में से। अरे देखो अम्मा, एक हम लिहे हई, एक दतुला बहिनी, और एक ठो पछुआहिया, और एक ठो लिहे ही छोटको नंदी। अब अबहीं जान लियो कि ललकी दखिनहिया बकिए रहि गई। आ मनई बीड़िया पी होते हाली धुआं मुहा तकावत है, हाँ? बीड़ी नाई हुए, बीड़ी टाइप के एक ठो चिल्लम चला है, उहे हुए, और बिना एका पिए हम ठाढ़ नाई होए पाइब। पिए तो तू हो, नसवा हमरे चढ़त है मनई, धुकुर धुकुर धुआं बहावत हो। नसवा तोहरे चढ़त हो तो अत्ते होई जाओ ना, जेकरे नसा ना चढ़त का हमरे बगले खड़ियाई दियो। हे पछुआहा, आओ तू इनके बगलिया खड़ी होइ जाओ, तो कान काहे हमें बीड़ी उड़ी के सुगंध तनिको नाई सहि जात, चाहे सिगरेट हुए, चाहे और कुछ हुए। हम नाई जाब उनके बगले ठाढ़ हुए, सोझ मनई जान के तू हमही के बिच्छियो। सोझ होतिउ ना पछुआहा, तो इतना कहे रहा ना ठाढ़ी होइ गई होतिउ। जवाब दिहु तो जवाब दिए वाले कैसे सोझ हो? ऊ चाहे जौन हो, हम जहाँ खड़ी है वहीं रहब। देखत हो छोटको नंदियो, हम बौरही जानत ही, अपना ठाढ़ भय रहियो। अब सूंघो, हमहू चली सूंघी। कहूँ ना जायो पछुआहा भौजी, जे जहाँ जगह पाए ते तहाँ ठाढ़ भय। हाँ तब और का। हे ललका जीजी, घुसुकिया पछुआहा गई। देखे आखिर गई जगह होई गए। ई का भय रे दखिनहिया, काहे पछुआहिया चली गए, कुछ कहे तो नाई है? हम तो कुछ नाई कहना बूढ़ा, है ललका जीजी बलुक कही है कुछ। अभागो तू तो औरो आगी में घिउ छोड़ेलू, का कहन है? हमरे उनके में कोनो बवाल थोड़ो ना भा, उनका मन कहा ऐसे घुसुक दी। किया जाने बूढ़ा टट्टी फराकत लाग गए रहा, वो चली गए हुआ। हे, ई कैसन मेहरारू हो, यहीं हम खड़ा है जेन सो बक्कत हो ई कुल। अरे दादा, मनई तहार हुआ सनाए रहा दादा। अरे दखिनहिया पछुआहिया तो का अपन सड़ियो पकड़ाई गई, तै ना जान पाए हथन पकड़े ही। हे हाँ। ए जीजी, तब वह कुल बात रहा होई, पेट पिराए लाग होई, चली गई हुई है। अरे चुपाई मारे रही मनई ठाड़ है का नास। अब बूढ़ा जान लो साफे साफे चार साड़ी बिका है, अब हमार और ललका जीजी खरीद दियो। अरे काहे इतना जल्दियानी हो, खरीद जाई, रुकी रहो। और ई बताओ दखिनहा कि मने खाली तोहरे और ललका काहे खरीद जाई और हमरे तीनों बुढ़िए? हो तो बूढ़ा तोहरे ही तीनों जनी तो हमरे लोग करती लेती हो, अब हमरे लोग लेब तोहरे लोग करती का अपन लेती बिछती नहीं। या बाऊ, हमरहू तीनों बुढ़ियन का देखाई दो तीन ठू, और एक ठू घरा मा दुलहिन ही, एक ठू नाई दादा, दुई ठू ही, बड़को मेहरारू है साइता ही, दुई ठू घरा मा दुलहिन ही वन्हन लायक, और हमरे तीनों बुढ़ियन लायक, और वह जौन तोहरे बगलिया दोनों खड़ी हैं जवन की वन्हन लायक। कुल मिलाए के लागत है पान साड़ी और देखइबो यहर, और दुई साड़ी दुलहिनियन के, तो पान दुई सात। हाँ अम्मा, वन्हन दोनों पतोहियन करती लई दियो दादा, नाई तो यह कहिए बुढ़िए लिही, ससुइये लिही, हमरे लोग का छोड़ दिही। अम्मा रे, हम सबसे छोट वही नंदिन मा एक साड़ी हम करती और खरीद दे, जोड़ा हम लई जाब अपने यहाँ। यह देखो ललका जीजी, देखियो। हाँ दादा, हम जानत रहन कि नंदियन में से केहू ना केहू जोड़ा साड़ी जरूर लिहे। हमन का हिम्मत ना है कह दी जोड़ा लाई दियो। अम्मा हो, हमहू करती हैं सौ ठू जोड़ा लाई दियो, एको साल नाई लेती होली मा। अब देखो, इनका देखो, उ बिटियन मा सबसे छोटी हुआ खानदान मा, इनाई सोचती हैं कि चलो अट्ठू ज्यादा लैली, बेसी लैली तो का भय नंदी हुआ। अब ये वकर ही पटीदारी करे लागी। आ यह लोग पटीदरिया मा झुरात जाती हैं। वैसे तू त्योहार दिन साड़ी लै दिया जात है, पूरे गौवा मा केहू का सासु पतोहन करती साड़ी नाई लेत होई हैं। और हमरे लोग पतोहियनो करती लीथ है, नतोहियनो करती लीथ है, हो बिटियनो करती लीथ है। तो बूढ़ा लेकिन अब कह दियो ना तो बहुत छुईता लागी तोहरे। बिटियावन का हर साल होली अब खरीदत हो, हमरे लोग करती हर साल होली में साड़ी नाई लेत रहो, सब कान का मना मा तो लेती हो। अजा ललकी दखिनहिया तोन्हनो गजब बात करत हियो। अरे वह कोयली कह दिहिस है कि असो अगर नंदिन करती लई जाई होली मा कपड़ा तो बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी करती लेक परी। अच्छा, तो ई कोयली के कहे पर लई जात है हमरे लोग करती हैं? अरे दखिनहिया, हम इतना खुश भय रहन कि चलो दादा, यसो बूढ़ा उढ़ा के दिमागे में कान का आवा कि कम से कम त्योहार के साड़ी तो लई देती। आ सुनियो ना ललका जिज्जी, का कहती बड़की जिज्जी, कोयली कहिस तब? अम्मा उहे पियरका ठू लई दे हम्मा करती, नीक लागत है रंगा। अम्मा तो हमहू करती असो जोड़ा लई दे, एको साल नाई लेते, हर सलिए एक ठू पाई था। तो बाऊ अगर सभे जोड़ा लियाई तो असो हमरो लोग लेब जोड़ा। अब्बा छोड़ के सबका धई दी था, ना जोड़ी ना जोड़ा। कवन मेर बूढ़ा है तोहरे लोग पतोहन का साड़ी देत का अब्बा मुँह से निकरी। ओ देखो हो, लागत है तोहरे ढेर नसवा चढ़ गए। मने तोहरे का मुँह से निकरी हो, तोहरे घर का होई? हाँ, मने बताओ, कही थे तो अपने पतोहन का बहिन बिटिया का कि तू का कहबो हो, तोहरे मुँह से का निकरी? अच्छा चलो बताओ, हमें बेचे से मतलब है, तोहरे लोग का बूढ़ा कैसन साड़ी चाही? यह जौन हमरे अगवा गड्डिया धरा है, कटनमा का सुतिया, यही में से तीनों बुढ़ियन का एक एक ठू दे दियो। हे, सुनती हो, एक एक ठू हमरे तीनों बुढ़िए ली थे, तो एक एक ठू सभे ली। और ये छोटकी, तै चुपाई मारे रहो, जब जाए लगबे, तो तोका बाजार से मंगा के दे देवे साड़ी। हाँ, आज रहे दो, आज पटीदारी होता, करकच होता। यक्का यक्का मा निबाह लो या बच्चा। ठीक है रे अम्मा, ठीक है, लेकिन जाए लगब तो बजरिया से मंगाई दिहे, लेकिन मंगाई दिहे। ले आओ, आज बढ़िया चांस मिला रहा, अब्बा डबल साड़ी पावा जात, बुढ़िया लगा ली होशियारी। अब का जब बजारी से आई तो खाक फिन पावा जाई। हम तो यह कही था ना बूढ़ा लोग, जौन तोहरे लोग के अगवा सड़िया धरा है, प्योर सूती, प्योर कॉटन हुए, यक्का लागे लइ लो दुई दुई जोड़ा, ओराई जा जहमत। इतना नंबर एक क सूती है कि फिर तोहरे गाँव मा जब हलबी तो तोहरे लोग बड़ाई करबू। अब्बे आखिर जाब तो कोनो बूढ़ी गउँवा के लइ लिहैं, यक्का लागे पूरा। हे तो बड़को काव कहती हो, हम तो सोची था लाओ लइ लिया जा, दुइ दुइ ठौरा पहिना जाई, गर्मी आवत है। लइ लो, लइ लो, नीका कहत ह मनई। अब्बे ही गउँवा के कोनो बूढ़ी लइ लिहैं, और बाद मा जब हमरे लोग से भेटइहैं तो इहे कहिहैं, साल भर पहिनन बड़ा नीक कपड़ा रहा। उहे कुल तो सोची थे, लाओ लइ लिया जाए। कैसा लप्पा से ललका जीजी जोड़ा जोड़ा खरीद के मोड़े धइ लिही। जाओ, जाओ, हो मझिलको जाओ, जाओ, धइयाओ घर मा और पैसा लिहे आओ। या बड़को, कोयली के और बड़कवा के मेहररुआ के और ललकी दखिनहिया के लइ दियो। हम जाई था, पैसवा लइ आई था। तो ई बताओ बूढ़ा लोग की नंदी लोग का बादी मा बजारी से लाद देबू, जोड़ा होइ जाई, ओकरे बाद मा अपना जोड़ा जोड़ा सभै लइ लियो, तो हमरे लोग का एक एक मिली? उहै चाहती हो कि जौन मिलत है उहो ना अब मिले। आ लइ ले रे, हे, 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 ललकी दखिनहिया, लइ ले, जौन मिलत है तौनो नाहीं मिली। भौजी लोग हमरे लोग से पटीदारी ना करक करो, हमरे लोग नंदी वही कहूँ चार रोज का आवा जात है। तोहरे लोग का तो पूरा राजपाट हुआ, खेती बारी बाग बगीचा, हमनो कुछ पाएन। तो लइ लो बहिनी नवासा पर रहो, यही के कहत है। हे भाई दखिनहिया बवाल ना कर, ना कर बवाल। लाओ हो मनई दियो दोनों मिलिन का और चली हमरे लोग। यही दखिनहिया बड़ी बवाली ही। लइ ले रे दखिनहिया, जानत है संतोष का फल बहुत मीठ होत है। आ का जानी संतोष का फल हम ना देखे होखे है, कैसन धरे रहल हो अपने लगे। लाओ हो मनई देखाओ। लइ लो, लइ लो, देख लो अपने हाथे का देखावे खाए। देख ले रे, देख ले, देख ले, अब बिचले चल। लाओ ये गुलबिहवा, वो रानी कलर बोले ही में से एक ठो दइ दो हमहू का। हौ हरियर का हम करती बिचलो ललका जीजी, कब से ती वह रंगा ताकत रहन, वह पसंद है हम। अम्मा गठाए लइ गई रे, एक एक का पाई सब जनी। हाँ तो कहूँ बउरही है, चली जोड़ा दिवन के लोग का।